अरे देखे कि हमार भाई बा जानो, वही के बियाह कतौ कराई देतू जौन बा है। थोड़ा आवारा बा, थोड़ा दिन भर घूमत टहरत रहत, कुछ काम धंधा ना करत, हो सकत बियाहवा हो जात तो सुधर जात है। तो कतौ बा तोहरे हिसाब से? अरे भैया, तहार भैया इतना बुढ़ापा अस देखात ह, ओके के आपन बिटिया दे? ए, का हो? कहाँ जात है? अवरमन की नाई बाल्टी, जकोथा, रुमाल मुड़े के लखे है, कान्हे पे जौन बा, बगलमन की नाई, कहाँ जात है? जाते नहाई। नहाई जात है, बड़ा खोई गया, बुढ़ान चला जात है, सहूर कुछ नहीं, होली के कपड़ा अब पहिरे है, जौन बा, सहूर जौन बा, या भाभी बैठी रहे, नहीं चिरौरी करत रहे, अरे बियाहे बिना जौन बा है, बुढ़ान चला जात है, तोहई नाई टेंशन बा, हमें टेंशन बा, सब हमें बोलत बा। तोरे भैया बियाह कस लाए था, तू पगलमन नाई पे घूमत रहत है। भैया, हमका एकर टेंशन ना है कि हमार बियाह ना होत है, और हमका इहू टेंशन ना है कि हम बुढ़ान जात ही। हमके सबसे ज्यादा टेंशन एकर बा कि जौन बेचारी हम्मे बिना अबे तक कुंवार बैठी होए। चलाओ, यहाँ केहू की लड़की ना मिलत है, सब मरत हन बियाहे बिना, कुंवार बिना बैठी बा, कौन लड़की बैठी बा? नाही भैया, वो बैठी होए हम्मे बिना। ठीक बा, कराई दे भैया जी, बैठी जाए इसे, कराई दे।